हाँ विधायक जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, कहाँ पे हो? अरे विधायक जी, कहाँ बताई, आप जान लिहा, खेतारी खेतारी हम टहरत बाटी, अउ आपके सथवा रहत रहत विधायक जी ना, सेकंड विधायक सब हमका समझत हैं। अरे गांव देश नात बात में बड़ी इज्जत हमार बा विधायक जी, अउ एक्खे आपसे बड़ा जरूरी काम रहा विधायक जी। क्या, बताओ? अरे विधायक जी, गैस ना मिलत बा, 3 दिन से जान हमार गैस खतम बा, मेहरारू बोला चाला नाय बाटा, बड़ी ताना मारत, बहुत हमें बिगड़त विधायक जी जान हम, अउ बदनामी के नाते विधायक जी हम खेते खेतारी कहीं जान ला आवत है सिलेंडर लेके। कितना सिलेंडर चाहिए तुमको? अब का बताई विधायक जी, आपसे जान लिए कि हमरे सात सढ़ुआइन हैं, अउ एक ससुरार, आठ, एक हमें चाहे नौ। विधायक जी, नौ सिलेंडर हमें चाहे। तो इस समय सिलेंडर मिल नहीं रहा है, तो एक आध महीने रुको, तब बताएं। अरे विधायक जी, एक आध महीने रुको, यहाँ 3 दिन से खाना ना बनत बा। अब बतावा विधायक जी, इतना काम आप न कइ पउबा, आप गाड़ी के आगे पीछे टहरे हमें कवन फायदवा बाटे? यहाँ पे इसमें सिलेंडर नहीं मिल रहा, तो कहाँ से व्यवस्था करें? अरे हटा विधायक जी, हम साला कवन चूतिया है जवन तोहरे आगे पीछे टहरे के ससुर कवा के। गाँव देश में नात बात हमार केतनी इज्जत बाटे, हमें सब सेकंड विधायक के बुलावत है। जा सारे के, अपुन कतहूँ जुगाड़ लगाई है।